कहो, पैसो इनका देहे यहाँ? नाहीं, पैसे तो ना दे। पैसे इनका जे देबो नहीं करे, जा, जा हो दुनो जने तू। चला। ऊपर वाला बताओ, भरोसा ना करेला यार। चला ठीक है भौजी, रख देते ही अंदर। रखा जी, पिसावे के पड़े फिर से भाई, संझा के चला जाए पिसाए लाए, ठीक है? ठीक है, तो कुछ काम है का? हाँ, काम बा हमका बाजारे जाए के है। बाजार जाए काम हो का, अंदर रख देते ही बांध के। हाँ, ठीक। पता नहीं कहाँ एक जने घूमत हैं, आटा पिसावे के है। एक दिन हमरे घरे रहबो नाहीं करते, नहीं यहाँ घरे तबो नाहीं जा सकते हैं पिसावे कि चला जाई। जब देखा तब खा लिहे, निकल लिहे घूमे। चली त इनका बताई थी अबही, आज इनका खनवो न देबे। यार, आजकल कतौ नेवता उता ना मिलता है, करी क्या, साले के मूड खराब होता है, कुछ समझ में नहीं आवत। हेलो, का भैया, का, का? अरे नेवता, अरे भैया नेवता आहत बिल्कुल जरूर अउबे। और सुना, सब केउ अउबे, पूरा घरे वाले। अच्छा, मतलब ज्यादा बड़ा नेवता ना करता, छोटी मोटी पार्टी है, सिर्फ एक दो जने आ सकित ना। हाँ, हाँ भैया, चला ठीक है, रखा फोन, फोन पे टाइम ना बेकार करा भैया, हम तुरंत पहुँचते हैं। हेलो, हाँ, कहा थे कै बजे आवे क्या है? अच्छा, मतलब आधा घंटा, 20 मिनट, बस, बस भैया, तुरंत आवत है। चला, फोन काटत है, ठीक? हाँ, हाँ, ठीक है, रखत है। चला भैया, नेवता मिल गया है, एकदम मस्त में खाब सारे, फ्री खाए में, खाए में वैसो हमका मजा आवत है। चला, चलता ही भन्न से। चलता ही तिनका हम बताई थी, जब खाना खाए के समय होए ना, तबे नजर अइहें घरे। तोका घूमे के सिवा कोनो काम नाहीं नजर आवत? अरे कौन काम है, घर सारा कमो कइ के आए रहे है। घरे के तू कौन काम कइ निकरा रहत है? अरे पूरा काम तो कइ के आए, दुआर उआर सब बहार के आए, बतावत किया है। आटा पिसावे के है, ओका के पिसाए? आटा पिसावे का है? हाँ। अरे अब हमका कतौ नेवता मिला है, देर होत क्या, चला हम जाते ही नेवता। नेवता जाबा, फिर नेवता खाया, घरे खाना जिन खाया। अरे एक दिन बाद पिसाए देब ना, का दिक्कत किया है? आटा एको चूर है नाहीं घरे में। अब का बताई, जाए दा बाद में, हम आज ना खाना खाब, आज अकेल ना खाब, बाकी ओकरे बाद खाबे करब। तो हमहू सब ना खाई तोरे चलते। जिन खा, हमका का, कुछ तो रखे होबू, अपन बनाई लू, तो रोज रोज मैगी उगी बना ले तू, चाउमीन, उहे बना के खाए लू। हम कुछ ना जाई, पहले जा पिसाए के आवा ताओ। एक काम करा, आज हम आटा वाटा पिसावे ना जाब, रोज रोज कहत रहत हूँ। चलत है कि नहीं? हम जानते पिसाव उसाव ना, कुछ पिसाव उसाव ना, चला। चला पहले घर बताई तो। हाँ, आवा। आज दारू पिए के जुआना बा, चली देखी बताई। जा जल्दी से आटा पिसा के लेके आवा। हम आटा वाटा ना पिसावे जा, हम जाते ही नेवता कहे बाटी। एक तो कहे ना नेवता ना जाके पहले पिसाए ला तो जाए जहाँ जाए खोए। एक तो इतना दिन बाद नेवता मिला, वह बतावत कि हाँ, वहाँ खाए को ना मिले। अबे नेवता टाइम बा, संझक जाए नेवता। अच्छा जा ले आवा, आटवा जा ले आवा। हाँ, आवत ही। चला ठीक है, जा तू। हाँ, जाते हैं। चली तब तक हम एक काम करी, साइकिलिया लेत आई तब तक लादे खाती। अरे यार, अरे बहुत गिर जाई साला, हमका साइकिलिया चलावे ना आवत, एक बार और ट्राई मारी, हो सके एक दिन में सीख ले। साइकिल चलावे आवत ना, करी का? अरे यार, बहुत गिर जाई तो यार, ज्यादा ना ट्राई मारम, नहीं गिर जाब, पता लागे। चला पैदल जाब, पिसा के लेके आउब, जब सीखे ना है तो कहीं का आ सके। चला पैदल जाते ही। साइकिल खड़ी कइ दी। अब का करे लागिन भौजी, अबे अउबे ना आए भइन। एक काम करी, बोला ली त बताई। अरे भौजी, का करती है उबू बहरवा? का जनी का करती है, एक घंटा भौजी। का बा चिल्लात है? अरे अटवा कहाँ बा? लेबू अटवा देबू, हमार मूड अब खराब होत है। ए बहरवा रखत बा। ई आटा अटे? और का? चला लाद ले। अरे भौजी, ई तो कहते गेहूं आटे। तो उहे तो पिसावा जात हा आटा। ए, तू तो कहत क्या आटा पिसावा कहा है, एकदम पगलीन तू एकदम से। अरे आटा चाहे अब गेहूं का भुलाई गए का करी? भुला गयो, ऐसे भूल जात क्या, तोका इतनो ना पता गेहूं आटा में का फर्क है। हमके लागत है गेहूं दरबर पीसे, उ आटवा दरबर पीसे है। नाही, ये पिसावे के रहानी। तो ईक मारत कहे होत तो हम रोटी ना बनाई डाई। अबे तक हम बढ़िया, इतना बढ़िया नेवता खाए जात रहे, एक दिन वैसे ना खाए पावत रहू। हमसे ना चलत बगैर रोटी का। हाँ, चले तो सी। चला ठीक है, ला पैसा वैसा कुछ देबू, वैसे न जाई। जा पैसा जौन ले हो, उहम से पिसाए ले हा। हाँ, तो 50 रुपये ली नहीं, और जान ला 100 रुपये लेबो करब, एका जान ली। हाँ, लइ ले हा, जा तू पहले पिसा के लेके तो आवा। ला जात ही। आवा तोका हम दइ दीबे। बहुत पैसा हेरत रहत हैं जब देखा तब। घूमे के अलावा इनका कुछ आवत ना है, ओकरे बाद कहूँ जाए लगी हैं तो कहीं पैसा चाही। चलत है, देखत है, संझो तक तो कुछ तो कुछ मिलिन जाए। अरे यार, अरे देखा नाहीं दूसरे खेतवा में न चली जाए, नाहीं मारबो करिहें पता लागे। एक तो एनहू भौजी इतना ढेर गेहूँ दई देथिन, इहउ ना समझतिन कि हमरे बस का ना आया है, इतना झउआ गेहूँ दई देहे यहाँ, अब का बताई, चलत ही देखी थी। ए भैया, तई लहसुन ले। हाँ भैया। हाँ भैया, तू ही बोलावत है, चला आवा। हाँ, आवत है, बस तुरंत आवत है। एक मिनट यार, ये कहाँ से उकर देथिन, का बताई। अब फिर साइकिल मुड़ाई। चला ठीक है, आवत है हम। हाँ भैया, कै किलो है लहसुनवा? अरे लहसुन ना कहे, सुन ले कहे। अरे यार भैया, रुका रहा एक मिनट। हाँ। रुक जा। का ला दे? भैया, गेहूँ आटे। कहाँ लइ जाता है? हाँ, कहते कै किलो लहसुनवा है, अब बतावा। अरे सुने के, सुन ले, तई काम है। यार भैया, बिना मतलब के मार फालतू में काहे समय बेकार करे? हम जात रहे गेहूँ पिसावे, तू कहा भैया लहसुन ले ले, हम एक मारा आई गे। अरे हम कहे सुन ले भैया, लहसुन ना कहे तुका, सुने ना क्या ठीक से? हाँ तो भैया बतावा, का सुनावत है, बतावा। अरे ये पूछे रहे कहाँ जात है? भैया जात रहे तो वहीं हम गेहूँ पिसावे, चलबे का पिसवावे? हाँ, वो चलवइये रहे। सही में? हाँ। चला ठीक है, चला आवा फिर मेरे साथ से, चला। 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 वो चला। लखत रहे साथ है। चला। चला फिर। अरे यार, एक से एक मनई है। का भैया, कुछ लेबे ओबे त ना? ना, आज कुछ ना लेब, चला बस से घूमे। अच्छा। अकेले रहे खड़ा। हम साइकिल ना चला पाई, पैदल चले के पड़े। हाँ, चला, पैदल चलते हैं ना। चला ठीक है। मुड़वा लाद रहा, हम बैठा रही, ये चलिए। का मुड़वा हम लाद ली? सही, एका लाद ला मुड़वा पे। हाँ। आ तुका बैठा लिया, चलिए। अरे यार भैया, हमार मुड़वा रहे के जाए। अरे, वजनवा कम हो जाए पा यार। सही में वजनवा कम हो जाए चढ़े के बाद? हाँ, कम हो जाए। रुका, पकड़े रहा। अरे, ओपा कहाँ चढ़ाता है? अरे भैया, तू ही कहा था साइकिल अब चढ़ जात वजनवा कम हो जाए। गिर जाए। अरे तो यार, पहले से उठाओ तो वजने तो लागे। हाँ, तो एकदम पगले नहीं करता कम होए। अरे, का खाता है यार, जो नहीं उठाए पावता है का? अरे यार भैया, बहुत वजन है यार। आटा, आटा वही नहीं खाता मैं तू? नहीं, आटा ना खाए, चावल खाए, एक दाएं उठा के चेक कर। तब चेक ही होता था। अरे भाई, अरे यार। उठवाई क्या? अबे तक तो उठत रहा ना भाई, कैसे वजन? हाँ, उठावा। लागत है चला, हम पकड़े हैं। लागत है एक आध किलो ज्यादा ही बाढ़ गई बस यार, ले आवत, ले आवत का? क्या तौले रहेगा? अरे यार, तो महीनवा उठाए रहे यार, लागत है हम खनवा ना खाए रहे का, यही माना उठत है का? हमका लागत पानी पिए रहे हैं। हो सकत, चला आवा, चला जाए, ले भैया, अब तू चला। हाँ, चला फिर। अबे मिल गया है, नहीं जा ले लिया के जा भाई। हाँ, चला। चक्की वाला हमार गेहूं ना पीसे, हुआं हम गए देखे, इतना मन का ना ओका गिराए खोबे मारी हम ओका। अरे यार, पेशाब लाग गया है, काम करी, पेशाब कर ली। कसो का भा? अरे ताई, हम 1 मिनट में आवत है, तू एक काम करा, एक गेहूं रखावत रहे, हम आवत है, ठीक? का माठा पी के आ रहा का भैया? अरे पानी उनी पिए रहे, आवत है, ठीक? लखे रहे, ठीक? ठीक, आ जा। चला ठीक है, हम आवत है। अरे गाँव पेशाब करे ले चला जाई का गेहूं अब बेची नहीं। ए, जैन का ना टाइम दे रजो जन्म करे। अरे यार, ये कहाँ गवा आदमी हुआ? हैं? कहाँ गया यार हमार गेहुआ? लेकिन यार, का छोट के है, का हियाँ जौन ऐसे ऐसे हेरत है गेहूँ। यार, हमार गेहुआ का हो गया? अरे यार, अब घरे का बताउब यार, बड़ा दिक्कत होइ गई यार। चला भौजी के बता दे, पता नहीं गेहूँ का होई, भौजी बिगड़े ना। चला जाए दे, हम चला जाते ही घरे। यार, ये आदमी हुआ कहाँ गया यार, एका बराबर हम जनता ना आए रहे। चला जाए दे, हम घरे जाते ही बताए दे, पता नहीं का गेहूँ होई साइकिल खड़ी करे। चला जाए दे, बताए दे, पेशाब करे गए, पता नहीं का होई साइकिल ये हम, वो गेहूँ हमारे। चला चलते ही। इतनी देर होइ गया, गएन गेहूँ रखे रखे, आइन के रहन अबे अउबे नहीं भएन। अब हमका बाजार जाए के है, पता नहीं का करता है। ए यार भौजी यार, बिगड़ा ना अगर जान ला भौजी यार, भौजी एक तो साला गुस्सा आ जातिन, खाना ना देतिन, देखा ना बिगड़ा ही ना, का बताई हम। चली के मिल जात बेच ली। कसो? हाँ। गेहूं लेबे का? हाँ। अरे यार, ले तो बहुत बढ़िया गरुआत कबै से हम। लावा था, कितने में देबे? अरे, 25 क्विंटल था, 20 ले तू। लावा था। ले फिर। पैसवा? पैसवा कल ले ले। चला ठीक है, फिर दे दे है लेकिन हमका। हाँ, दे दे, तो घरे पहुँचा दे। हाँ, ठीक है, चला। ले जा तई। ले जा। जा फिर भैया, हमको पहुँचा दे है। ठीक। हाँ, ठीक है। चला, बेच लीन बढ़िया करे। अरे भौजी। हाँ। तई हियाँ आवा। आ गया? हाँ, आए त गए। इतनी देर का करत रहे? अरे कुछ ना, कहत ही भौजी। हाँ। उ जौन गेहुआ रहन ना, हाँ। पता नहीं का होइ, एक जने साइकिलिया हमें सथुआ मिलेन, हमका बोलाएन है, कहेन लहसुन लइ ले रखे ही। हाँ। उन्हीं के सुने चला गए, अब पता लाग, उ पता नहीं कहाँ खड़ी कइ दीन, हम पेशाब करे गए, और का काम करेन, गेहुआ लेके पता नहीं कहाँ चला गए। का झूठ बोले, कैसे लेके चला जइहैं ऐसे केउ? अरे सही बतावत ही। आवे दे तोरे भाई, एक तो बताई थे, बता ऐसन कैसे गेहूं के उठा ले जाए? अरे भौजी सही सही कहत ही, हम झूठ ना बोलत ही। बतावा, इतना गेहूं रहन तू गंवाई चला आया? अरे गेहूं रहन त करी का, अब हम जानबूझ के थोड़को गंवाए दीन। हमका लागत है तू बेच डाए, केउ गेहूं वो चोराए ना होए। अरे भौजी सही में एकदम विश्वास से कहले, हमार पता नहीं का होई गेहुआ। तू गेहूं बेचिन डाया, आज तोका खाना वाना देब ना हम। कहत है बेचे ना है, खाना वाना तो हमका चाहबे करे भाई। एक तो गेहूं, एक तो नेवता छूट गया, इतना दिन बाद मिला रहनी। कहूँ ना जाए देब, ना नेवतो जाए देब, ना तोका खाना ही देब घरे हम। हमका खाना चाही भाई, ना हम भैया से बताए देब, सीधी बात ये है। तू बताए दे, हम खुदे बताए देब, तोका कौन जरूरत है बतावे के? जात ही, हमका खाना चाही, हम आवत ही कतौ से। जा तू, चलते हम फोन लगा के बताई थी। चली यार, बहुत सस्ता गेहूं पाई गे। रुका। का? जी यार। का करत है? ई बोरीवा थमा लाते है, बोरी कहाँ पाए बे? एकम खिदीरे। अरे, मैं इतना मार मार, हमरा सही से बताओ, गेहूं कहाँ पाया है? अरे यार, बताओ तो खिदीरे। खरीदा कैसी, खरीदा कैसी? एक की बेचू ना माना। हाँ। ओनही खिदीरे। अच्छा, जौन गाँव में बेचू, वो कहती ये घरा है। हाँ। उन्हीं से बेचे? हाँ। चला ठीक है, एका तू हमरे घरे गेहूं पहुंचावा, आ तुका हम एका पैसा दे देब, जितने बेचे होबे। आ चला तू बतावत है कि हमरे घरे गेहूं पहुंचावा लेके, हम चला उनकरे कहती आवत है, उनसे मिली तो। अरे साला, हम ओकरे भरोसे रखा गेहूं, हमारे सही का काम करे, गेहूं बेच जाए से सिलाई, तब हम सोचे कहाँ गायब हो गया। चल तही बताई थी। अरे भाई, ये तो चला आवत है। अरे भैया, कहाँ उमुर झाँकत हा तू? के भैया? तू ही ने कुछ देर पहले मिला रहा ना? हाँ भैया, हमें मिला रहेगा। हाँ, तो ये बताओ, हमारा गेहुआ कैसी बेचा है? अरे, तोहार गेहुआ यार, ये मिल गए रहे, वहीं दे दिन है, हमके ले जा पहुँचाई दे घर। अच्छा, पहुँचाई दिया, बेचे ना आया ना? ना आए, बेचे ना आए। वो तो कहत रहन बेचे है, एक काम करावा। चला आवा, बतावत ही। केहू बा घर में? हाँ? आवा, आवा, जल्दी आवा। यहीं खड़ा रहा, ठीक? अपने घरे वाले के बुलावत है, उन्हीं के सामने तुहू बात बताया, जौन तुहका कहे यहाँ, जौन तू कहे या, ठीक? ठीक है। हाँ भौजी, आ घरा में। अरे, आ भौजी के नहीं। का भा? तैं यहाँ आवा तब। अब का भा? तोहका हमरे बात पे तनिको भरोसा ना रहत। ई कहाँ रहन ही? अरे ई जौन बतावत है दूसर के चोराए रहन ना, हाँ। या नहीं चोराए रहन, नहीं सथवा हमका मिला रहन। इनसे बेचे यहाँ, बतावा सही है कि नहीं? हाँ, ना भाई बेचे नहीं। बताओ, तुरंते बेची उठा रहन ही। और का है, बढ़िया साइकिल लगे, बताओ ते हम इनका रखा गए, अरे तुरंत गायब हो गए, पता लाग। अरे जाए दे, कैसे पकड़ ले हा तू इनका? अरे ये लड़की आवत रहे तो देखे हम, आ देखे तो इनसे, एनहु फिर हम कहे, "अबे दू जहाँ दूर पहुँचे न होइए, लौटे यहाँ मुँह से।" हाँ। एनहु लगे आए, तो पता चली ये बेचे आए, तो कहेन कि उनका देहे यही, रखे भी नहीं। अरे नाही, देहे रहे भैया इनका। पहुँचावे भी ना कहत ही ये देहे यार, इतना झूठ बोलत रहे। कैसे अरे कहत यार, बेचे कहत, रखे भी अरे नहीं यार, दे रहे। कहाँ तो वो देहे है कि ले जे पहुँचाए दे है। बस करा भैया, सब समझ गए तू बेचे यार। अरे चला छोड़ा जाए दा, तोका हम इतना बोल डाए बेफालतू है का? हाँ, तोका इतना भरोसा हमरे ऊपर ना है बाटे, इस कर हम सही सही बेचे। अरे नहीं, अब भरोसा रहे। कहो पैसो इनका देहे यहाँ? नहीं, पैसे तो ना दे। पैसे इनका जे देबो जी कर, जा, जा हो दोनों जने तू। चला। अरे ऊपर वाला बताओ, भरोसा ना करेला यार। चला ठीक है भौजी, रख देते ही अंदर। रखा जी, पिसावे के पड़े फिर से भाई, संजय चला जाए पिसावे ला, ठीक है? ठीक है, तो कुछ काम है का? हाँ, काम हमका बाजारे जाए के है। बाजार जाए काम हो, अंदर रख देते ही बांध के। हाँ।